तुहसे बताए थे पंकज भैया ना, हाँ, कि अपने बियाहे में हम, हाँ, हाँ। ए भट्ठा सेनी, हाँ, तमाम बुग्गी, लाई चलो फिर। ट्रैक्टर ट्राली, हाँ, ट्रक, हाँ, बंधावे के सोचत रहन, लेकिन नाहीं बंधानी, कर्फ्यू लॉकडाउन की वजह जान तो बरबरात ले जाब, कोनो खतरा से खाली नाहीं है। ज्यादा मनई ना लेके चलो। हाँ, नहीं तो हे, हमरे तो हुआँ कह रहे ससुर वाले कि मना हो जितना जने आओ, दरार हैं यार। हाँ। हाँ, ठहार हैं। तब लाई चलो। अरे तोहसे बताए ससुररिया हमरे कम से कम कुछ नहीं तो 50 बीघा। हाँ। हाँ, चलत है। सीम के खेती करत है का हो? लाग है। का? टंकिया जौन पेरे वाला होत है, पिपरमिंटिया उंटिया। अच्छा, अच्छा। इहै कुल खेती होत है, तोहसे बताई दे भैया। हाँ। जानता गोंडा के वहरिन का होत है वहरिन, बस, हाँ? बस। कितो गन्ना और कितो ई, का कहते, पिपरमिंट, पिपरमिंट। यहै कुल बोवा जात है। तो कौनो बात नहीं, चलो फिर धूमधाम से चला जाई। हाँ, चलो बारात। हाँ। और चला जाई, और कर्फ्यू लॉकडाउन की वजह से ज्यादा लोग का ना ले कम ले चलो, ज्यादा मजा है। ये बहुत जने फूल गए ही खत्ती। हाँ, कहते कि लियो तो साली लियो, कहे, तो हम कहें, "भैया, माहौल देखो, कौन मेर बारात लेके लिया है?" जान है तो जहान है हो। दो पूरी खाबो ना। हाँ। अब देखो, इतना खतरनाक, अब कुछ होए हो आ जाए, तो कहो, "फलानो के बारात के ना, चार गाड़ी हमहू गयो है।" ना। और उठाए पुलिस वाले हमें बंद कर दिए हैं। हैं? जितना अलाउ उतना ले चलबे। कम मनई चलो, सुरक्षित चलो। ठीक है भैया, तो हम पहले विश्वास रहा कि पंकज भैया हमरे साथे, मेरे को थोड़ी करे, भौजाई में बतवाए लो, कोनो फर्क नहीं। कहूँ लाग गा होई। लेकिन साली तो आधे घर वाली ही है। जानी थे, जानी थे, जानी थे सब। ठीक है पंकज भैया, नमस्कार, नमस्कार। हाँ, कौनो बहुत नहीं से कोई नमस्कार भैया, नमस्कार, नमस्कार। और का हाल है संदीप भैया? ठीक है भैया, अपने बताओ, इधर ही आज कैसे आए गो भैया? अरे चलत हन कमलेश भाई के यहाँ, चलो उनसे मिल लेते हैं। ई का करे? अरे भैया, पिछले साल उनके लॉकडाउन में रहा ब्याह तय। अरे तो उ लॉकडाउन वाला तो ब्याहवा टरि गा रहा। तो टरि गा रहा, फिर असो इनके बप्पा कहिन, "चलो अगले साल कइ देबे तोहार ब्याह।" अच्छा, असो तय तो रहा, और कहत फिर रहे। लॉकडाउन लाग गा। अच्छा। तो अब ई बताओ, हाँ, कि चलो उनसे मिलके देख ली का हालत है। सुना नहीं कि जोने बियहवा होए के रहा, हाँ, हाँ। इनके दुल्हनिये भाग गए हो कोई दूसरे के साथ। अरे दुल्हनिया भाग गई इनके? हाँ, हाँ, वह हो जोने सदिया होए के रहा। अरे वह सोने सदिया और बतुआ हाँ, रहा तो देख चलो भैया। ली का हालत है भैया का, कुछ समझावा बुझावा जाए। चलो भैया। आओ, चलो, चलो, देखी चलो, कहाँ। चलो। चलो, चलो, आओ। आओ का, चलो देख लिया जाए। चलो आओ देखी कमलेश भाई हैं कि नाय हैं। हाँ, देख लिया जाए। देखो, गोहराओ। भैया, सुख मा चाहे कोई मिलो भेटाओ, चाहे ना मिलो भेटाओ। हाँ, हाँ। लेकिन दुख मा मनई पूछ ले के चाहिए। अरे जरूरी भैया, जरूरी है पूछब। देख लो। कमलेश भैया। ओ कमलेश भैया। कहाँ हो, हो? के हो बाबू? अरे आओ भैया, हमरे लोग होई। नमस्कार भैया। भैया नमस्कार बाबू, नमस्कार। और भैया का हाल चाल है? अरे का है भैया, जौन ऊपर वाले किहिन तौन ठीक है। का बताई भैया? का भवा? अरे हमरे ऊपर गाज फाट पड़ा, मुसीबत के पहाड़ भैया। तो भवा का, कुछ कही हो? बतइबो? अरे यार, अब हमरे दादा कुल गलती, हमरे बप्पा के गलती है यार। 5 सालिए से हमार बियाह करत करत, हाँ। हाँ, हाँ। 5 साल कहिन, तब कर्फ्यू लॉकडाउन लग गा। तो? कहिन भैया रहाई दो, कौनो नुकसान आए जात हो, तू लड़का हो। अरे उन्हों बतिया सही न रहा। तो हम कहन चलो 1 साल के कौन बात है, और 1 साल काट लियब। हाँ, हाँ। भैया सो 1 महीना बाद बियाह हमार तय रहा। हाँ, सुने में आवा रहा कि ब्याह तय होइ गया है, तोहरा है असो। बरातिर तो जाके हमारे मूड बनाए रहन। तू भैया का हो पगलान हो, भवा का ई तो बताओ। मेहररुआ हमार भैया लागत है कि अरे का भवा? चुपाओ, तू पगलान हो, हो। 3 दिन से हेरत है, कौनो लेके भाग गई, उन्हें बिहावा रहा। भाग गए? हाँ। उन्हें भाग गए। मैंने फोन ना लगाई तोरे लगे। उनके अम्मा पापा कहेन, हाँ, कि संभाल के रखो। और जब हम आधी रात पछलारा मोबाइल लगाई ओकरे लगे, हाँ, हाँ। तो व्यस्त आवे, तो ऐसे हमें शक तो पहले से रहा कि चालू ही हमार मेहरारू। बहुत तू देखही में ऐसे लाग, जब भैया देखे गवा गा, तो हमें कुछ अटपट लाग रहा, लेकिन हम कहे ना, हो जाए दो। अरे बिना तुमसे बताए थे भैया, हाँ। वही अपने मेहररुआ के यहाँ जब से बियाह तय भा। हाँ, हाँ। हाँ। तुमसे बताए थे कम से कम 15-20 हजार रुपए के तो मोबाइल रिचार्ज करवा डाले। ओहो। और गन्ना में बैठ के यह काजू, बादाम, किन्नू, अंगूर कटत रहा भैया। का करी बाबू, सब बेकार लूट के चली गए हम। सब डुबा दी दादा। अरे छुपाओ भैया, ए रो गाओ ना हो। अरे होइगा हो, दूसर बियाह देखा दे, काहे तू परेशान हो? भैया, वही में मेहरारू ना मिली, तू का बताई थे? मेहरारू रही, फराड रही, अरे तो अबहिन छोड़ भाग के नीक भा। ई तो कहो बियाह गो नहीं भा, नहीं जेवर गहना लेके भाग जात। यह सही है भैया। तब का करतो? अब कहा तो वही में मेहरारू ना मिली। बताओ। बताओ, तन्ने उपैया यही, ओका बहुत नीक मानत है। तू का बताई थे भैया ना कि ऐसे सारी सारी रतिया मोबाइलिया ईयरफोनवा लगाए कनो, और बरा रही बतुआ रही, हमें तनको शक नाई होए दिहिस। और काट के तली चली गई बाबू, का बताई? तो खूब एक नंबर के फ्रॉड रही। अरे अब लूट लइए इनका, जितना खाई पाइस खाइस। अब हम तो भैया यह कहब कि ओका खरती शोक ना मनाओ। हाँ। और चलो। खुश होइके बैठो, देखा जाई अब अगले लगन में फिर हो। असो आखिरो में लॉकडाउन लाग गा, ना कुछ नीके न लागत, होबे करत तबो ना नीक लागत। तुमसे बताई थे भैया, बर्दाश्त नहीं होते। पार साल हमार बप्पा कहिन कि ना कराइब। हाँ। कौनो में तुमसे बताई थे खटिया के वह यक्के वह टूटत है बाधी। हाँ, हाँ। और तुमसे बताए हम कहेन चलो पार साल एक साल देखत देखत हो लो, एक महीना बियाह बाकी बचा है इस साल। तो मेहररुए? अब पता चला कि फिर लागे वाला है जानो कर्फ्यू लॉकडाउन। अब वो मेहररुआ हमार भैया रही चालाक। हाँ। अब वो निकल के पता नहीं कौन लेके, का बताए भैया, अभी पता नहीं भा, 3 दिन से हेरत हो कहे अम्मा बप्पा भैया। अब हेरी लिहे तो अब का करबे? लगा चुंदरी में दाग छुड़ाऊं कैसे? बस, हाँ? कैसे? दाग लाग गा तो आए न करे, कौन फायदा? का फायदा है? चलो तू हटाओ। और तू अब परेशान ना हो, कहूँ और नीक बिटिया देखा जाए, तोहर बियाह फिर से होई हो। चलो घूम आओ, हाँ, चलो। तू परेशान ना हो, नीक नोहर लड़िका, तू काहे परेशान हो? ठीक है भैया, तोहरे लोग के आशीर्वाद है। हाँ, तो आशीर्वाद रही, हाँ। हमरे लोग दूसरे देखा जाई। ठीक है भैया, हाँ, अच्छा। हम चाहे जौन में रुक रहो, हाँ। चाहे गोरहर होए, करिया होए, नेटही होए, भलभलाई होए, चाहे जौन मेहरारू होए, हाँ, हाँ। हम यही लगन में असोहिन करे के बियाह तो करे के, हमहू दिखाई देब उनका कि हमरे वो दम है। तो एका ठीक जान है। ले है भैया। तो ठीक है, लइके आवा जाते दूसर बियाह तोहर खरती। चलो, ओका देख ले। कोई है? हो। अरे, है हो। हाँ। हाँ, है। गोबरे के बिटिया ही ना है। कोई है? और का हो, गोबरे के बिटिया अपन। तो ठीक है भैया, वही से कराई दो, कौनो फर्क नहीं। अगर वो कपड़ो ना छाँट पइहैं, हाँ। तो हम कपड़ा छाँट लेब, रोटी बनाए लेब, हाँ। खेती पाती काम कर लेब, अरे, ओका नहाए धोवाए लेब उन्हें हम। अरे, सब ओका आवत है, काम धंधा सब करे का आवत। अगर वो खरखरिया बैठ चलत होइहैं, हाँ, हाँ। जो रेड़िया हथो चलाए, हम वहाँ चला लेब, घिरा लेब उनका भैया, का कर, सती हो जाब उनके पीछे। नीक ही, और वही से हम लोग जाए थे, बातचीत करी थे, गोबरे के बिटिया से? हाँ। कराए दे भैया। तो हो जाई अब। हो जाई? हाँ, हाँ, परेशान ना हो। हो जात बियाह मानना, तो हमहू हचके हचके अच्छा, तो ठीक है, हो जाई हो। ठीक है बाबू, चलो तो, हाँ। चलो, चलो तो ई ना होए, घरा पानी वानी पी लो। अरे, चलो, अब चला जाते, वही लागे खुशखबरी लेके आवा जाई, बियाह तय होई। ठीक है भैया, हाँ, भैया, भैया, ठीक है बाबू, तोरे लोग के चलो, ठीक है फिर, हाँ। लागत है अंधारों के थरियम घिउ गिर जाई। वाह रे भगवान, अरे दादा, वाह रे हमार करम जाए तो होए नरम। अरे दादा, अरे दादा। दोस्तों, उम्मीद करता हूं कि आपको ये वीडियो अच्छा लगा होगा। अगर आपके चेहरे पर इस वीडियो को देखकर जरा सी भी मुस्कान आई हो तो प्लीज इस वीडियो को शेयर और लाइक जरूर करें और हाँ, चैनल को सब्सक्राइब जरूर करें। दोस्तों, आप मुझे इंस्टाग्राम पर भी फॉलो कर सकते हैं। मेरे इंस्टाग्राम आईडी का नाम है कमलेश प्रेमी। बहुत बहुत thank you. नमस्कार।